नमस्कार, स्वागत है आप सबके हमरे चैनल अवधी रसोई मा। और आज हम बनावे जाइत है बूंदी के रायता। बूंदी का रायता बनाई बहुते आसान है, 2-3 मिनट मा एकदम बढ़िया से रायता बन के तैयार होइ जात है। तो बूंदी के रेसिपी अगर आप चाहो तो हमरे चैनल पर देख सकत हो, वो हम डाल चुकन है। अगर आपके ना बनावा चाहो तो एका आप बाजार से बहुते आसानी से मिल जात है, आप बाजार से लेके भी बनाए सकत हो। तो फिर चलो बनावे शुरू करा जाए बहुते बढ़िया बूंदी के रायता। तो बूंदी के रायता बनावे करती हियाँ हम लिहन है आधा लीटर दही, जौन आप देख सकत हो एकदम बढ़िया गाढ़ा दही है। और एकदम बढ़िया इसे गाढ़ा दही, मिला मिला दही लिए का है इसे, तब बहुते बढ़िया ई रायता बन के तैयार होई। और हियाँ हम एक कटोरी ले लिहन है ई बूंदी, ई हम घरे बनायन है, आप चाहो तो एका घरे भी बनाए सकत हो, बहुते आसानी से ई बन जात है। और ई हुए थोड़ा एक चाट मसाला, एके साथे हम लिहन है भुना हुआ जीरा, जेका पीस लिहन है। थोड़े के जीरा लियो, तावा पर भूज के पीस लियो। थोड़े हरी धनिया और थोड़े हरी मिर्ची, दोनों का एकदम बारीक बारीक काट लिहन है। नमक चाही स्वाद के अनुसार और लाल मिर्ची जस भी आपका पसंद होए, कम या ज़्यादा। तो सबसे पहले ले लियो दही और दही मा सब चीज़ का एकदम बढ़िया से मिलाए लियो। तो यहाँ हम डाल देबे नमक। नमक जस भी आप खात हो, कम ज़्यादा, वही हिसाब से नमक डाल दियो। ओकरे बाद मा ई जीरा के पाउडर डाल दियो। एहसे एके स्वाद बहुत ही बढ़िया आवत है। आप कोनो भी रायता बनाओ, जीरा पाउडर डाल दियो तो बहुत बढ़िया लागत है। यहाँ हम डाल दिहन है लाल मिर्ची वाला पाउडर थोड़े के, थोड़े के चाट मसाला डाल देबे। एके साथे डाल दियो हरी मिर्ची और हरी धनिया। और एका सबका एकदम बढ़िया से मिलाए दियो आपस मा, ताकि सब चीज़ दही मा एकदम बढ़िया से मिल जाए। तो एकदम बढ़िया से मिल गया है। अब एमा हम डाल दियो बूंदी। तो सभी बूंदी का एमा डाल के एकदम बढ़िया से मिलाए दियो। यहाँ सब बूंदी का डाल दिहन है, अब एका एकदम बढ़िया से मिलाए दियो। तो एकदम बढ़िया से मिल गया है। अब एका 2 मिनट करती ढक के रख दियो, ताकि बूंदी अपने अंदर कुलियों दही का सोख लिए और बहुते बढ़िया बन जाए। तो 2 मिनट होइ गवा है, हमार बूंदी के रायता बढ़िया से बन के तैयार होइ गया है। तो एका एक बाजी चलाई दियो, ओकरे बाद मा हम आपका दिखाइत है कि कितना ज़्यादा बढ़िया बना है। तो आप देखो, बहुते बढ़िया हमार बूंदी के रायता बन के तैयार है। आप कोनो भी खाना के साथे अगर रायता खाओ तो आपका बहुत पसंद आई। तो एका हम एक कटोरी में निकाले लीत है। जितना भी आ जाए कटोरी मा आसानी से उतना निकाल दियो। ऊपर से डाल दियो हल्का सा लाल मिर्ची पाउडर, एसे देखे मा बहुत सुंदर लागी। थोड़े के जीरा पाउडर डाल दियो। एकरे बाद मा एकदम जरा सा ही रख दियो धनिया, इसे बहुते बढ़िया लागत है देखे मा, एकदम बहुत सुंदर लागे लागत है, ये खाए मा बहुत बढ़िया लागी। तो आप एका अपने घरे जरूर बनायो, हमें जरूर कमेंट करके बतायो कि आपका ये रेसिपी कैस लाग रही, आप बनायो तो कैस बनी। अगर वीडियो अच्छा लाग होई तो लाइक कर दियो, शेयर कर दियो, हमरे चैनल का सब्सक्राइब जरूर करियो। वीडियो देखे करती आप लोगन के बहुत बहुत धन्यवाद, शुक्रिया।